हो जइबे तो जो, हमरा गम नइखे, तोरा नियन माल हमरा काम नइखे। हो जइबे तो जो, हमरा गम नइखे, तोरा नियन माल हमरा काम नइखे। रहि गयो जस भगवान बनाइन। बनवारी भइया, अगर घी सीधी उंगली से ना निकरै ना, हाँ तो? तो घी गरम कइ लिहे के चाही, हरदम अइबवे मा नाई रहे के चाही। तोहार बतावा राय और सलाह मनई उछिन्ने होइ जाई। तोहरे पास हर समस्या के समाधान है, बस खाली समस्या दूसरे के होए बस। अपने दाईं तोहार लाल वाली बत्ती जल जात है, दिमगवे हैंग होइ जात है, फ्यूजिये उड़ जात है। तू हव यार अइबहा, तुहसे तो बतिये करब बेकार है। ई बताओ भौजी कहाँ ही? हम का जानी बे, हम तोरे बाप के नौकर हई कि उनके पीछे पीछे घूमित है? हरदम भौजी, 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 भौजी के चमचा। सुनो, बताइत है का भय। बड़ा इतराती थी वो अपने हुस्ने रुखसार पर, बड़ा इतराती थी वो अपने हुस्ने रुखसार पर। मायूस बैठी है वो जब से देखी है अपनी तस्वीर कार्डे आधार पर। वाह, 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 वाह। यह मेर दाद दियत हो कि खजुली होइ जाए। यार बनवारी भइया, फोटुइया हमरो नीक नाई आए है आधरवा पा। जब तही नाई नीक है, तो फोटुइया काव नीक आई? बहुत घमंड ना करो अपने सुंदरता पे, ए बनवारी भइया। वक्त बदलत दियर नाई लागत है। पहिले लोग अटैची लइके आवत रहे घरे, तो वन्हें बहुत अमीर समझा जात रहा। अब आज अटैची लइके आवत है ना, तो चश्मा वाला समझत हैं लोग। सोचत हैं, लागत है चश्मा बेचे वाला आइ गवा। इज्जत से बात किहो, सम्मान देबो तो सम्मान पइबो। देख, हमरे पास सम्मान और लठ दूनों रहत है। जे जौने लायक रहत है, उहै दीत है हम। तोहार तो हम भूसी छोड़ाई देब, तू कौने चक्कर मा हो? बस वक्त का इंतजार है। ये बनवारी भइया, वहीं स्प्राइट रखा रहा, हम पी लिहन, पता नहीं कैसे मुड़वा सनसनात है हमार। जाओ बूढ़ा, यस नाई ठंडा देखे रह्यू, एकदम लल्लान कलकलान रह्यू, पाई गयू तुरंते ढकुअल दियू। अरे बूढ़ा, अबहीं तू जियत हिउ महतारी? मने तै मनावत है दहिजरा क पुतवा कि हम मरि जाई रे। तू जवन स्प्राइटिया पीऊ नाई है, वहमा स्प्राइट कम, दारू ज्यादा रहा। यही के नाता मुड़वा सनसनात है। आय, काव कहे? हाँ, सही कहित है। बनवारी भइया ऐसे ठंडवा के बाटलिया मा कई का पियत है कि भौजी जान नाई पौती। बहुत लंबी उमर रहा हमार, ई दहिजरा क पूत हम्मै लई डारी। अरे दारू पिए मनई मरत है, दारू का फायदा जान पइबू ना तो रोज पिए लगबू। सुनो, दारू पिए खांसी ना आवे, गला साफ रहे, कब्बो जिंदगी मा पथरी नाई होई तुहैं, मुँह मा छाला और निनाव किनारे नाई अइहैं, और तो और आस पास पड़ोस के मनई किनारे नाई अइहैं। ये हैं अइबहा, इनके मुँहे ना लागो, ये महतारी। तुहसे तो नीक सुखवे है, सुखवे से बियाहवा किहे होइत ना तो नीक रहा। अरे, अरे, ई काव कहत हिउ? अरे, ई कुल बात तुहें शोभा नाई देत है, यह कुल उमरि मा। हम अपने बियाहवा क बात नाई करित है, हम मोटकी के बियाहवा क बात करित है। तै है भट्ठ गंवार, पता नाई कैसे हमरे मोटकी के किस्मतिया मा तै लिख उठा रहे। अरे तो जवन बोलो तवन स्पष्ट बोलो कि हमरो समझ मा आवे। मोटकिन कवन बहुत होनहार ही, बहुत गुणी ही, बहुत ज्ञानी ही, यही लिए तो ओका नीक पति नहीं मिला। तो माता जी, तोहार पतोहिया तुहसे बहुत ऐब मा रहत रही, हम तो कही तुहे लई बीतिस होई। ऊ बहुत पुरानी बात हुई है भइया, अब हमरे दूनो मिली में ना एतना बैठत है, एतना बैठत है कि पूछो ना। पहिले तो दूनो जनी एक दूसरे के जान के दुश्मन रह्यू, ऐसा कवन जड़ी बूटी पियाई दिहू कि एतना जाने और माने लाग? सुनो सुखे काका, हम बताई, हम्मे पूरी बात पता है। हाँ, ये है त्रिकालदर्शी अंतर्यामी, इन्हें सब बात पता है। सुनो, पहिले बिचौ में पुक पुक ना करो, नहीं मार देब यहीं से एक लात, धमलियाई जाबो। का रे, उमर में तोसे बड़ा, तोका तनिको सम्मान करेक नाई आवत है? सम्मान देहु के जानो, खाली लेही के जानत हौ। हाँ तो सुनो सुखे काका, यनके पतोहिया गए एक जने बाबा के लगे, तो बाबा से समस्या बताइस कि बूढ़ा हमरे बहुत खौरेबी ही। आम का आम कहित है ना, तो वे कहत ही ना इमली हुए। बाबा, कौनो मेर वन्हे रास्ता से हटाओ, हम तुहें मालामाल कइ देबै। 10, 20, 100, 50 रुपया तो हम तुहें बिना मांगे दइ देबै। अब बाबा रहे बड़े टैलेंटेड, बड़े होशियार। एक मूठा राखी दिहिन वन्हे, कहिन, "लियो बिटिया, ई राखी चाय में डार डार रोज यन्हे दिहा किहु। इउ स्लो पॉइजन हुए, यसे धीरे धीरे, धीरे धीरे बूढ़ा के उमर खतम होइ जाई। महीना दुई महीना में यनके काम तमाम होइ जाई।" अब पतोह यनके आए, अब उहे फार्मूला अपनावे, रोज चाय में यन्हे दिए और खूब प्यार से बतुआए। यनहू जवन है ओकरे प्यार में मगन होइ गई, यनहू ओका माने जाने लागी, उहो यन्हे माने जाने लाग। ई जाने कि ढेर दिन के मेहमान हई नहीं, तो जितने सेवा पानी इनके कई दी कि ताकि गाँव गढ़ी वाले बुरा ना कहें हम्मे। अब खूब सेवा करा इनके, अब यनहू खूब खुश रहे। अब दोनों जन मा इतना बैठे लाग, इतना प्रेम होइ गवा कि दुई महीना बाद जब इनके बुखार पकड़ा तो इनके पतोह लाग रोवे। कहिस, "अम्मा हो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए।" यनसे पूरी बात बताइस और भागी भागी गए वही बाबा के लगे। कहिस, "ए बाबा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए, कुछ ऐसा करो कि बूढ़ा हमरे बच जाए।" अब बाबा भी प्रसन्न भये, कहिन, "ए बच्चा, चिंता ना करो, उ जवन रखिया तुहें दिहन रहा, खाली राखी रहा, ऐसे नॉर्मल राखी, खाना बनाए के जवन मनई गड़ही में फेंक आवत है, उहे राखी रहा उ। जाओ, तोहरे बूढ़ा का कुछु नहीं होई। और दोनों जनी ऐसे जैसे प्यार मोहब्बत से, राय सलाह से रहत रहिउ, ऐसे रहो। उ तो खाली हम तोहरे मन के भरम के नाते दइ दिहन रहा कि यहू से दोनों जनी प्रेम से रहो।" बाबा कहिन, "अगर तुही उनके मान जान सेवा सत्कार करबू तो काहे वे तुहें बुरा भला कहिहैं? तो जाहिर सी बात है, जैसा देंगे वैसे ही पाएंगे।" आई इनके पतोहा भागत भागत लई गई चौराहे पर, बुखारे के सुई लगवाई, बूढ़ा ठिकाई गई। तब से दोनों जन मा दांते काटी रोटी चलत है। सही कहत है कल्लू, बहुत होनहार पतोह पाए हैं न हम। हमहू बड़के बप्पा ना, कब्बो कब्बो अम्मा हमरे दीहे राखी, कहिए जाओ भभूति बाबा से भभूत फुकाए लाओ। हमहू जाइत है, कुछु नहीं फुकाइत उकाइत है, लइके चला आइत है और कहित है बहुत बढ़िया से फूकिन है अम्मा। आधा तबियतिया तो वैसे ठिकाए जात है, आधा तो मन के भरम रहत है, उ दूर होइ जात है, यही से मनइवो ठिकाए जात है। आई बूढ़ा जल्दी मरती तो एक दिन पूड़ी खाए के मिलत। तू दहिजरक पुतऊ हम्मे मरे का गोरत हौ, यस पूड़ी का लल्लान हौ, हहान हौ। हाँ, बहुत बढ़िया। कहत रही बहुत नीक है सुखे, बहुत नीक है। अब पता चला, जहर से भरा है ससुरा। बड़की जिज्जी, तोहार अम्मा तो बौराई गई। रहई दे अम्मा। दादा रे दादा, देखही में तू खाली सुता रह, अयब से भरा हौ। हो जइबे तो जा, हमरा गाम नइखे, हो जइबे तो जा, हमरा गाम नइखे। हाँ, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ आप सब। हाँ, वीडियो अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूलो। और ई वीडियो खाली मनोरंजन के दृष्टि से देखो। गोंडा कार्टून चैनल पर पहली बार आयो है, हमार वीडियो पहली बार देखत हो तो गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो। ऐसे ही मजेदार वीडियो मिलत रही। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।